अलख निरंजन, केहू है घर में मालक? अरे बाबा, है का? बाबा, गोड़ लागित है। आनंद रहो बच्चा, आनंद रहो। अरे बच्चा, यह बाबा के यहाँ कुछ सीधा पिसान मिल सकत है, एक खुराक? बैठो बाबा, हम तुरंत लइके आइत है। ठीक है बच्चा, जय श्री राम। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। बाबा। हाँ बच्चा। हमें एक ठो परेशानी है, कहो तो बताई। बताओ बच्चा, बताओ, तोहरे समस्या का समाधान ई बंडाहे बाबा कई के जइहैं आज। बाबा, हम करवा चौथ भूखी रही था, हमार आदमी दुबई रहत है, कौनो उपाय है, हम कैसे भूखी रही? बस बच्चा, इतने परेशानी है? ये बंडाहे बाबा के रहते हुए तोहार परेशानी तनको नाई है, जान लो। तोहार परेशानी 1 मिनट में खत्म कर दिया। जाओ तो अपने घर से थोड़ा सा एक चुटकी मट्टी और उनके नाव बताई दियो, बस। ठीक है बाबा, हम जाए तो तुरंत लेके आइत है। हेलो बाबा माटी, हमारे पति के नाव चुरकुट है। ठीक है बच्चा, यही चारपाई पे यहाँ बैठ जाओ, मंतर मारे जात हैं बाबा, तहार पति तुरंत प्रगट होइ जाई। अलख निरंजन। जहाँ कहीं भी हो, पत्नी के पास तुरंत प्रगट हो। हट! वाह भगवान वाह, हमके तो बुझाता है स्वर्ग में भेज दिए बाबा। वाह रे बाबा वाह, हमार तो पति 16 साल के रहे, ई का हमें बुढ़ा दे दियो बाबा, वाह कि तू ढोंगी हुआ। इज्जत बचाला हो, इज्जत बचाइला। ये भोले बाबा, इज्जतिया बचाइला।